और ये भतार काटिन अबहीं हम्मा ई चाय नाश्ता नाई दे पाइन। अरे दुई दुई जनी हइनी और चाय नाश्ता भरे के नाई बाटिन, जैसे हम पूजा पाठ करके आवा करी तैसे कम से कम ना कुछ दे पाओ तो चाय तो हम्मा एक गिलास दइन दियाए। मोटकी, अरे हे मोटकी, मोटकी रे, मझिलकी, कहाँ मर गई रे दोनों? अरे बूढ़ा, जब तक तू ऑर्डर ना दियबो, तब तक कुल काव लाइके तुहें दई दिया? पता नाहीं तू चाय पियो कि कॉफी पियो। अरे कम से कम बताए तो लाइके तुहें दई दिया है। अरे सासू अम्मा, चाय पीबो कि कॉफी? अम्मा, चाय पीबै। करिया चाय पीबो कि दूध वाला? अरे दूध वाला पीबै। अब का करत रहे मोटका, ई जून होई गा भैया, मैं चाय नाई पियाई पायू। अरे अम्मा, बिना तुसे पूछे बनाए डारित, तब तू रिसियातू। अब पता नाहीं तू चाय पियो कि कॉफी पियो, हमें सबका पता नाहीं रहा, यही से नाहीं दिहन तुहें कुछु। अच्छा, अब तो जान गए, अब जाओ। हाँ, तू सब सोचत ही हो कि अब इन्हें सब मलकाना कुल सौंप दियाई। हाँ, अब हम बैठ के घंटी बजाई खाली। हाँ? ठीक है सासू अम्मा, जाई थे बनाए लेके आई थे। ये बुढ़ंचा, पतोहियन का काहे दोष दियती हयू? उन्हें कुल का काहे डांटती हयू? अरे, जब तक तू ऑर्डर नाई दियबो, तब तक कुल का तुहें बनाए के लाए दे दिया? हाँ, बड़ी मलकिन बने वाली भय हयू। सासू अम्मा, यह लियो चाहवा। अरे, लाई के दियबो हथवा में कि वही उतना दूरिया से पी लेई? हाँ, आई गई छाछू अम्मा, छाछू अम्मा करता है। अरे हे अम्मा, खानवा में यहाँ का बने, जौन खाए को तौन बताए दियो। अरे और का बने, जौन रोज बनत है वह आजो बने। आ जाओ खिचड़ी बनाए डारो और बिना छौका भूजा। हाँ? अरे हे अम्मा, रोज रोज यह एक चीज नीक नाई लागत है, तनका कुछ दूसर बनवाए डारो। हाँ, अलग हो जाए तो नीक लागे, खात खात जीव उबियाई गए। यार कानून ना लगाओ, घुघुट्टा हो, नहीं तो रोक देबे ना, वह ना बने। बस जौन अलग खावा चाहते हो ना, बस उपास करके बैठा हो, अलग हो जाए। बुढ़ंचा नहीं तो मना यह कहा था कि पकड़ के घेचवा इनके दबाई दी, ये मर जाए जुरता है। हाँ, नहीं तो आज 7 साल हमें आए होई गवा, लेकिन वह खिचड़ी बनवाए बनवाए, वह खिचड़ी बनवाए बनवाए, एकदम से जीव उबियाए दीन, हाँ? दिया दिहाए गवा जब से ये घर में आयन। ए बुढ़ंचा काज निकल हमारी है, बिना इनके ऑर्डर के हमरे घर में एक ठो पत्ता नाई हिलत बा। काव कही भैया, ये बुढ़िया के आगे तनिको चलती हमरो नाई है। ई तो खवाए बिना मार डारे, हाँ, नाही तो ये जान जाओ उपास करवाए दियत बा। रोज खिचड़ी नीक लागत है, हाँ? जो कबो तनिको बदलबो की तो वह दाल भात भरता। अरे काव कही, एका बुढ़िया कही, हाँ। अरे भैया, सारा जिंदगी हमार बीत गया बुढ़िया के सहत सहत। अब काव कही, बुढ़ापी बेरा नाई लड़ा चाहत इनसे, न तो यह मना कहत है उठाई लाठी और यका ई गोड़वा से मुड़वा तक का ही काटी, सारा खुन्नस निखार लेई हम। हमसे बड़की जिज्जी जीव उबियाई गवा है, जब देखो तभी बुढ़िया यह खिचड़ी बनवाई देत है, यह खिचड़ी बनवाई देत बा। और जो कबो कुछ बनवावता ही अलग, तो खाली वह दाल भात चुरवाई देते हैं, नहीं तो। हाँ बहनी, हमरा सबके कोनो जिंदगी हुआ है? हाँ, ई कोनो खाना पानी हो जौन हम सब खाई थे? बड़की जिज्जी खाए तो छोड़ो, हम सब अपने मर्जी से उठ बैठ नहीं सकी थे। जौन ये बुढ़ंचो कहे, वह भर कह सकी थे। जब तक बियाह नहीं भरा, तब तक हमें ई है, ऊ है, महला है, दुमहला है, यस करबे, वस करबे, हाँ? और आए एक बार ना तो पता चला कि बूढ़ा कितना खैतड़ है, हाँ? एकदम हिटलर है, हिटलर। हाँ? अरे मलकिनिया, काव बनावत हयू रे? का बनाइत बाटे? हाँ, रोज जौन बनत है, आजो बनत है। अपने माई से कहे नाई पौते है कि नीक नोहर कुछ बन जाए। माई देखते खान बता सबका सिट्टी पिट्टी गुम हो जात है। अरे मलकिन, अब का करी, जब माई का हुकूमत अपने घर में चलत है, तब अब हम बोलबे तो कुछ हमार चले? हाँ, खाली माई के यहाँ दुख हुए। सही रे मोटकी, खिचड़ी खाए खाए के ना एकदम से जीव उबियाई गए है, जीव। अरे जब जीव उबियाई गए है, तो जहाँ से डरवा आवा है, वहाँ जाए के नाई कह पाउते है। अरे हे पतोहिया, तनिका कुछु नीक नोहर बनौती तड़कता फड़कता। ई खिचड़ी नाई नीक लागत रोज फीका फीका, हाँ, नाही तो बीमार कइ दिया है बूढ़न चौया। ए ससुर जी, का तुसे कुछु छिपा है? तू ना जानते हो सासू अम्मा कहिया, हाँ? ई बताए तो उनके आगे कुछु नीक नोहर बन पाए? खाली सपना में है सब खाओ, और सामने असलियत में है तो नहीं पाइबो। हे पतोहिया, तहार बूढ़ा कहूँ गए हईन, तब तक हाली सब फटाफट बनाए देती हो और सब जने बैठ के खाए लीन जात। अब पप्पा चुपाई मार के खटिया पे द्वारे बैठो और जौन बनत है ओका आँख मूंद के खा लियो, पानी पी पी के घूट लियो। और ना से वह ना हमरे सबके जीव का गति करवाओ और ना अपने सबके जीव का गति करवाओ। हाँ, काहे से जौन हाल हुए ना ओका फिर सोच नहीं सकते हो। तक सासू अम्मा जिंदा है ना, तब तक नीक नोहर खाए नहीं बदा है। सही कहती है रे पतोहिया। अरे जो जान जइहैं कि बुढ़ऊ बनवाइन है तो हमार भतरा उतार देहैं। ऐसे नीक है कि जौन मिलत है वह खाए लेई, नहीं तो 4 दिन उपास करबे, कुछु ना देव बुढ़िया। बेटवे चलो, चलो बैठा जावे मुहारे पइहाँ। देखत हो बड़की जिज्जी, बुढ़ऊ का हिम्मत ना है कि लाओ बूढ़ा कहियाँ बोल देई। बुढ़ऊ कहियाँ बोले नहीं चाही कि हमरे रहते हुए तू काहे मलिकाना चलावती है यू। ए बहनी, जब वही सह लिए थे तो हम सब सह लिए भाई, हाँ, नहीं तो चलो अपने अपने काम में लागो। अरे पंडित भैया, आज कहाँ हमरे घरे? आओ बैठो। बैठो पंडित भैया, चाय पानी मंगवाए पी लियो। नाहीं नाहीं भौजी, चाय पानी ना पियाओ। तो कौनो काम रहा भैया? आज कहाँ से देखाई परे हमरे घरे? अरे भौजी, हम ई पूछे आयन है कि तोरे छोटकने बेटउआ के कहूँ रिश्ता उश्ता लाग कि नाही? नाहीं नाहीं भैया, अबहीं कौनो रिश्ता नाहीं लाग है, बस नीक बिटिया के तलाश है कि बढ़िया कौनो मिल जाए तो हमरे इशारा पे नाचे वाली। तो अपने बेटउआ के यहाँ बुलाओ छोटकने। अरे हमरे नजर मा एक ठो रिश्ता है, ई जने हमसे पूछत रहे कि बढ़िया रिश्ता तोहरे नजर मा हुआ तो बताओ, तो पहले ओका बुलाए लियो, देखी सुना कुल होइ जाए। ठीक है पंडित भैया, हम आजे अपने बेटउआ लगे फोन करके ओका बुलाए लेबे कि हफ्ता खाड़ के छुट्टी लेके चला आवे और नीक रिश्ता होए तो असोहिन हम निपकाए दियब। अरे बढ़िया रिश्ता है भौजी, ठीक ठाक है, बड़वारे घर के हुआ है, इकलौती बिटिया है ओकरे, और केउ नाई बाटे, दान दहेज बहुत पइबो, लेकिन अपने लड़कवा के तो एक चक्कर बुलावो। ठीक है पंडित भैया, बुलाए लीन जाए, वहाँ काव है। फिर ठीक है, अब हम चलित है, बिहान फिर मिलबे। हाँ हाँ पंडित भैया, ठीक है। चलो ठीक है बुढ़ऊ, ओकरे लगे फोन करके ओका बुलाए लीन जाए और बढ़िया बिटिया मिल जाए तो ओकर बियाह करके निपकाए दीन जाए। काहे से यही जने बच्चा है, उन्हों से छुट्टी ले लीन जाए। हाँ मलकिन, एकदम सही कहती है। अरे भैया, यह हुआ लड़का जौन खड़ा बाटे, तो तुहें कैस लाग, ठीक ठाक लागत बाय? अरे भैया, लड़का तो एकदम ठीक ठाक बाय, एकदम हमरे बिटिया जस है। बेटवा हमरे एक कमी नाई बाटे, एक नंबर के बेटवा हमार है, पढ़े लिखे नौकरी वाला, बढ़िया सरकारी नौकरी करत बाटे, यस तस नौकरी नाई करत है, एक पैसा के नशा पाती नाई करत है बेटवा हमार। हाँ, हमार लड़का तो सही में बहुत सोझ साझ है, एकदम से भोला है भोला। देखो लड़का हमें एकदम पसंद है और तुहें सबका एतराज ना हुआ तो हमरे घरे आए के और बिटिया हमार देख लियो। देखो जौन बात है वो हम साफो साफ कहे दीत बाटे कि हमरे घरे ई रिवाज नाई है कि लड़का बिटिया एक दूसरे के देख के पसंद करे। फोटो सोटो लाए हुआ तो दे दियो, देख लीन जाए भाई हम सब है। जैसे हम अपने दोनों वही बेटवन के बियाह किया ना, वैसे यहू के हम करबे। और नवा रीति रिवाज हमें नाई खोले के बाटे। बुरा ना माने, लेकिन आज के जमाना दूसर है, पहले के जमाना दूसर रहा। आज के जमाना में यह है कि लड़का लड़की के यहाँ दिखाई दे के चाही, एक दूसरे का जान ले, समझ लिए, परख लिए, तब वही लागे बियाह गवन करे के चाही। कोनो जबरदस्ती रिश्ता नाई थोपे के चाही। अरे होइ सकत है कि हमरे बिटिया के तोहार लड़का ना पसंद आवे, तोहरे लड़का के यहाँ हमार बिटिया ना पसंद आवे, तो फिर का करा जाए? बियाह गवन करवाए के दोनों के जिंदगी बर्बाद करा जाए? हाँ हाँ, एकदम सही बात कहे पते वाला। बिटिया बेटा के यहाँ जरूर दिखाई दे के चाही, एक चक्कर एक दूसरे के यहाँ देख लिए, फिर आगे रिश्ता बढ़ावा जाए। देखो, तुहें हमरे घरे रिश्ता करे के हुए तो करो और ना करे के हुए तो ना करो, लेकिन हम नवा नवा रिवाज ना खोलबे। और पंडित जी इनसे समझाए दियो कि हम नया सिस्टम महिया नाई चलित है, हम पुराने सिस्टम महिया हैं। अरे देखो, बियाहवा बहुत नीक है, एक नंबर का है। और लड़कवा तो तू देखते हो, यही सब तो बिटिया देखे नाई कहते हैं, तो दिखाई दो फोटो लाए हो, अपन पसंद कर लिए सब है। हाँ हाँ भैया, ई बात एकदम सही कहते हो। ठीक बाटे, बिटिया के फोटो हम अपने साथे लाए हैं, देख लियो, और लड़का के फोटो हमरे मोबाइल पर यहाँ पठाई दिहो। हाँ तो लाओ दिखाओ। समझनी है, वो हमरे बिटिया के फोटो या स्कूल में कोनो फंक्शन रहा, वही में यहाँ खिंचवाए रही, तो लियो देख लियो। ए वाह, बिटिया तो बहुत नीक बाटे, जैसे हमार लड़का है वैसे बिटियो है, एकदम जोड़ी मिलत है। चलो फिर हमरे मोबाइल पर यहाँ फोटो लड़का के भेज दियो, और जौन बातचीत करे के हुए वो सब मोबाइल पर यहाँ हो जाए। अब हम चलित, हमें इजाजत दियो। हाँ हाँ ठीक है समधी जी, जाओ। अरे बुढ़ऊ, तू ऐसे कैसे रिश्ता पक्का करके चला आयो? कम से कम एक दूसरे के यहाँ जाने समझे तो दियो, बिटिया लड़का के यहाँ एक दूसरे के देख लिए दियो, जिंदगी के सवाल है उनके। हाँ, हम सब अपन मर्जी काहे थोपे उनके सबके ऊपर? अरे मलकिन, तहार बतिया एकदम सही है, लेकिन उनके घर के रीति रिवाज सब अलग है। समधिन से भलभे कहन, लेकिन वह नाय माने, कहे नाई, हम पुराना परंपरा ना छोड़बे। तो फिर का करी बताओ? और रिश्तवा नीक है, लड़को बहुत ठीक ठाक है, यही से हम कहन कि लाओ तय कह दी, हम तो देखेन हयन, तो फिर कौन दिक्कत हो वहाँ? देखो बाबूजी, हमें एकदम भरोसा है तोहरे पे है कि तू हमें ताई बढ़िया रिश्ता हेरबो, तो जौन तुहे पसंद है वो हमहू पसंद है। अरे अउ नाई तो का बिटिया, तू हमारी इकलौती औलाद है, तो का तुम्हें ताई हम गलत रिश्ता हेरबे? नीके हेरबे करबे। देख लो, अबहीं के सोए के उठिन है, कहो टेम से उठ जावा करें, इनका बियाह गवन हुए वाला है, तो का इतना देर तक के सोई है? ससुरे मइहाँ ई शिकायत सब करे, जो यही मेर करी है जैसे हियाँ करती हैं। अरे अम्मा, तू चिंता ना करो, जब हम ससुराल जाबे ना तो वही मेर हो जाबे जैसे उनके हियाँ सब रहत है। हाँ, तो का ई बताई दियो, यहाँ ससुरारी नेस रही। हाँ बिटिया, एकदम बात सही कही हुआ है। अबहीं तू हमरे घरे आयो तो जस मन कहे तस रहो। हाँ, नाही तो कहे तोरे अम्मा का। इन अपने मूड़ा चढ़ाए है इन है। हाँ, जौन मर्जी होते तौन ये करती हैं। चलो बच्चा, शादी संपन्न होइ गवा, आज से तू दोनों जने पति पत्नी होइ गयो। अरे ये हमार बेटी, आज से माई के गोदिया सून होइ जाए रे बच्चिया। अरे समधिन जी, तू तनिको चिंता ना करो, रोओ ना, हमरे घरे ना कौनो तकलीफ ना होए। अब बिटिया हुए तो बियाह तो करहिन का परे, अब जल्दी से विदाई कइ दियो, अच्छा मुहूर्त है, वही में निपटाए दियो सारा काम धंधा, नहीं तो फिर अदरा भदरा लाग जाए, कौन फायदा है? ठीक है, लेकिन हमरे बिटिया के यहाँ संभार के राख्यो, इकलौती बिटिया रही, बहुत प्यार दुलार से ओका राखे रहा, कौनो तकलीफ ना दिहो सब जने। नाहीं नाहीं समधी जी, कौनो तकलीफ ना होए, चिंता ना करो। चलो हाली से विदा कइ दियो, कैसे भाई शुभ मुहूर्त है, नहीं तो बस 2 घंटा बाद भद्दरा लाग जाए, तो कौन फायदा है? अरे काकी तो आई गईन। अरे हे नतिनिया, जा दिया, आजी तहार काव करथिन, गोहराई लाओ, आवे परछन वरछन करे, कब से खड़ी है ई पतोहिया हमार, हाँ? घामे में ही। अरे हे अम्मा, अम्मा, आजी, काकी सब कहाँ है? आइ जाओ, नइकी काकी आइ गईन। अरे वाह, पतोहिया तो हमार एकदम हीरा है, हीरा। जैसा फोटोइया में चमकत रही हीरा के खान, वैसा असलियतो में बाटे। ए अम्मा, हाली से परछो, हमरे बड़ी जोर से ओंघई लाग बाय। ए दोनों पतोहिया काहे मुंह बांधे खड़ी है, गौतियो ना आई है? बढ़िया कोनो झक्कास गौनई गावा। ए बड़की जीजी, हम सब कम दुख झेलत रहन, यहो बेचारी आई गई है घर मा दुख झेले के ताई। बड़े घर के बिटिया हुए, पता नहीं कैसे एडजस्ट करे। तो बतिया तू सही कहती है मझिलो, लेकिन का पता कि ई न सहे बूढ़ा के, हम सब सहि लिहन तो सहि लिहन, लेकिन का पता ई मुंह तोड़ जवाब दिया है। हम्मे कुछ देखाई परत बाय कि सहे वाली महके ना हुए। तुसे दुइ जन से काव कहना कि तनका कुछ गावो, तो तू दोनों जनी काली काव भनभनाती हो मछियन खान। उतरी आओ दुलहिन काहे लजानियो, हाँ उतरी आओ दुलहिन काहे लजानियो, तब तो कहियो हम पति घरे जाबे, हाँ तब तो कहियो हम पति घरे जाबे। हाँ आई गयो ससुरे घरे काहे लजानियो, हाँ आई गयो ससुरे घरे काहे लजानियो। चलो चलो दुलहिन, अब भीतरी मइहाँ चलो, आराम करो तनिका, थक गयो होए। ले सासू अम्मा और ससुर जी, चाय पी लियो, पकौड़ी खाइ लियो। बताओ, के तुसे कहिस पकौड़ी छाने ताई, हैं? तुसे हम कहन ना, केसे पूछ के का कह के लेके आयु है? अरे सासू अम्मा, पूछे वाली कौन बात है? हमार पहली रसोई रही, तो हम कहन लाओ बनाई डारी बढ़िया चीज, कुछ चटपटा खाइ लो सब जने चाहे से, छुच्छा चाय तो नीक नाहीं लागत। हाँ? मोरी मैया रे मैया, अब तो बूढ़ा महाभारत किहिन, ई बेचारी नई नई है, एका का पता। आज तो पूरा दिन बेकार चला जाए और यहू बेचारी के दिन बेकार चला जाए, काहे से अब एका का पता कि ये घर का कायदा कानून काव है। अरे हे मझली बड़की, कहाँ धस गई रे तू दोनों जनी? आ जोर से हियाँ आओ। का हुआ अम्मा? करे ताई दोनों ही नाई बताए पाए रही का कि ये घर में कौन नियम कानून चलत बाटे? अब भाई नई नौसर रही तो तुम सबका बतावे के नाई रहा। बिना पूछे ये चाय पकौड़ा लेके चली आई है। इतना तेल फूके कौन जरूरत रहा? तू दोनों जनी कहाँ मर गए रही हो? अरे अम्मा, हम सब पूछा ही ना आवत रहन कि काऊ खाबो पीबो। ए तो लिख देखे कि छोटकी बना लेके आवत रही, तो हम सब का कह सकित है? दोनों जनी जिज्जी, अब अम्मा पूछे वाली कौन बात है? चाय, नाश्ता, खाना, पानी, अब का कुल सासू अम्मा से पूछ पूछ के तब करा जाए? अरे हे छोटका, तू अबहीं नई नौसर है, तुहे नाई पता है, ये घर के यह नियम कानून है। आज हमें 10 साल होइगा आवत जात, और मझिला के यहाँ 8 साल होइगा आवत जात। जब तक हमसे सासू अम्मा से कुछ नाई पूछित है ना, तब तक कुछ नाई करित है। यहाँ तक के नहाइत है, धोइत है, कहूँ आइ जाइत है तो सासू अम्मा से पूछ के ही करित है, और जब सासू अम्मा ना कहे तो वो चीज नाई हुए। हाँ? देखो, अबहीं तू नई नौसर है तो तुहे माफ किहा दीत है। जौन बहुत बड़ मनई घर के बनी है ना, चाय पकौड़ा बना लेके आए है, नहीं तो तब तहार हम बताई, इज्जत तहार उतार लेइत हम। अरे सासू अम्मा, हमें नाई पता रहा, कैसे हमें नैहरे में हमें नाई बाटे, हमें नैहरे में जौन मन कहे तौन बनाओ खाओ, वह हम सोचत रहे केहू ऐसे हुए। ई तहार ससुरार हुए, नैहर ना हुए, ई हमरे मर्जी से घर चलत बाटे, तो हियाँ जौन हम कहबे वह भर हुए, अपन मर्जी ढेर ना चलायो। देखत हुआ के दीदी, देखत हुआ अम्मा के। तो हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई कहानी बड़ी होत रही, एकरे नाते एकर पार्ट 2 जरूर देखियो। ई यही समाप्त होत है। और जो सासू अम्मा कहे सबक हम ना सिखाएन, तो हमहू फलाने बिटिया नाही, इन्हें हम शुद्ध कह के तब छोड़ब। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, आप सबका ई वीडियो कैस लाग, कमेंट में जरूर बतायो और एकर अगला भाग देखे ना भुलायो।